अपनो ससुर कहे पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान कहाँ? अरे हाँ, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद कहे रहा ना। कहे तो रहा बे क्रिस, मर्दे की बात है यार, छोड़ भरे के रहा पूरा। हाँ। क्यों नारा ना लगावत रहा, ऊ लगाई सो। हाँ, देखा, पप्पा लगाए थे ना। हाँ। सुरेंद्र भैया, यार पता नहीं कहाँ चलता, बहुत दवा में पता ना कहाँ बाहर की दवा है। चर्चा चलती है। का हो, यहीं बैठा तो सो, तो सबका एक बात ना पता चली। का भाई हो? कुछ वायरल भवा पता बा? कहाँ से आवत हमार बैग ओग टांगे? अरे यार, तुम्हें का बताई, बहुत अर्जेंट काम आ गया वायरिंग का। तो कमाए गए रहे? कमाए ना गए हैं ससुर, काम करे गए रहे वायरिंग के ना। करे गए। तो सुना यार, इतनी बड़ा डेंजर यार, बहुत मतलब घटना हो गया, हमें कुछ समझ में ना कहानी है। का हुआ? गदर देखे यहाँ सब जने। कवन गदर? हाँ, गदर। पुन्नी वाली गदरिया? हाँ, कितना मस्त मूवी रही ना। हाँ, वो तो यार मस्त रही ना, वो बहुत मजा आया। मगर अब की वाली कहानी है ना समझ में आती यार, हम गारे गदर जब मजा आवत रहा ना, जब भगक लेके आवत रहा, जब कोयलवा डावत रहा ट्रेन में, तो खूब मजा छोटका लौंडो रहा, ठीक है यार। ये करके रहा ना। हाँ, पिट्टी भरे के नहीं खाना रहा। लेकिन ये मसा ऐसा है, तनी तनी। अरे रहा कोनो नाच ना ले दे एक बार। गा रहा जब सकीना के लावा तो गवन आ रहा था, "पापा मैं भी जावांगा, जावांगा" करे रहे। हाँ, देखे रहे बम गोली बारूद कितना चला था, कितनी लड़ाई हुआ थे, सब कुछ जब पता रहा कि हुआँ बम बारूद चला गया था, अपनो ससुर कहे पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान कहाँ? अरे हाँ, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद कहे रहा ना। कहे तो रहा बे क्रिस, मर्दे की बात है यार, छोड़ भरे के रहा पूरा। हाँ। क्यों नारा ना लगावत रहा, ऊ लगाई सो। हाँ, देखा, पप्पा लगाए थे ना। हाँ, पाकिस्तान में अब कहत रहा भाई, जा तो कहिस मैं भी जावांगा, मैं फिर का अपन मौसी भगावे गए रहे ससुर। हाँ, पार्ट 2 में फिर चला गया है पाकिस्तान। अरे यार, फर्स्ट में इतना अच्छा काम करे रहा, अब टू में का होइगा, जो के बुराई करता है? बुराई ना करते, इसे कमावे करेगा, अपन मौसी भगावे गया है ससुर। अच्छा, ये बता, मूविया ई कहाँ मिले? ये मूविया कहूँ मिले ना, जा सुल्तानपुर शुभम स्टूडियो में देख के आवा। हम गा रहे आधी देखे, इमरजेंसी काम आ गया वायरिंग के। अच्छा, देखा, जवन देखे हा वही कुछ। हाँ, तो वह बताओ थी, बात ई भय ना भैया। हाँ। तो टू में एक ठे लड़ाई छिड़ जात, युद्ध छिड़ जात पाकिस्तान से और इंडिया से। जाना, या तो सामान ऊपर लेके जात रहा, बम वम जैसे ऊपर लेके जाए रहा थे, अपने मतलब सैनिक का दिए। फौजी लोग हाँ, का बम दिए, हाँ। ऑर्डर मिला तो लेके जात है, ऊपर चढ़त है वो, हाँ। और पाकिस्तान वाला जोन मतलब रहा सा टकलवा, अब की टकला बाटे हमारे। अब की टकला बाटे। हाँ, गुंडा जोन बा, उ भाई दूरबीन से देखिस इनका, हाँ। और मार दिहिस, ब्लास्ट होइ गया पूरा धड़ाम से। सनी देओल वाला? हाँ, हाँ, सनी देओल का दो तीन जने और गए साथे ट्रक लेके, सबके एकदम ब्लास्ट होइ गया है भाई साहब। अब ब्लास्ट होइ गया तो सब सोचेन कि सनी देओल होइ गया, मर गया या किडनैप करके लेके चला गए पाकिस्तान वाले। अब इनके बेटा को पता चली, हाँ। वो चूतिया एक नंबर साला का कुछ पता होता है ये ना, दूसरे चक्कर में कहत है मम्मी कहे हैं, और मम्मी कहे मा चला गए मैं पाकिस्तान। हाँ। और पड़ गए भैया मुस्कान के चक्कर में, लौंडिया बाजी। ये मुस्कान के है हो? अरे वो अपने पापा का रहे रे, हाँ। तो मतलब जासूस वासूस जो पकड़त है, फोटो वोटो देख के पहचान पकड़त है, ठीक है। तो ये चला गए हेरे, अब भैया बाद में पता चली लौंडिया पट गया इनसे। हाँ, और बाद में इनके मम्मी के पता चली कि सनी देओल घरे आके पहुंचा। अब बतावा, अब उ बेचारा दोबारा जा उनका लावे, पहले जवान रहा, मतलब खाता पीता घरे के रहा, कौनो खान ले आए जवान रहा, अब बेचारा बुढ़ाए के बाटे। अब इनका दोनों जने माई, मतलब महतारी बाप का हरदम जिंदगी में लगबो करे हो, हाँ, बुढ़ाए के बाटे बतावा। अरे यार, हमेशा उहे ताकत ना हाँ, हरदम उहे ताकत ना रहा। अब इनका फिर बताओ, अपन मौसी भगावे गए रहे ये। 15-20 साल बाद तू आए बाटे। नहीं बताओ, अपन मौसी भगावे गए रहे। 2001 में फर्स्ट आ रही ना? हाँ, और सुना। 2001 में। हाँ, सुना तो। 23 साल। नहीं, बताओ, अपन मौसी भगावे कहाँ? जानता हमार नानो फांसी दे दे हैं। जानता है साला कि अमरीश पुरी खत्म होइ गया। जानता तो अपन मौसी भगावे गा हमें। बतावा। अब यार, उ सब बात तो ठीक आटे, मगर कल लौंडो को तो कुछ, और सुना गाना, गाना तुम्हें बताई गदर के, गाना तो, गाना उहे फिर डाल दे यार मूवी में। कौनो बात ना, गाना तो बहुत जबरदस्त है दू ठे। हाँ। मगर उनके बेटवा ससुर छक्केबाजी करत नाचत फिरत हैं। हे, इससे का निकाल, इससे करत हैं। हाँ, बदतमीज जैसे पूड़ी निकालता है। हाँ, वो गाना ना समझ में। मतलब कि गदर 2 फर्स्ट वाली कितना अच्छी ना का? अब यार आधी देखे हम। अब आज ही बिहान परसों देखे जाबे तो देख के बतउबे कैसे है। चूतिया हो तू, का पता सही बतावत, गलत बतावत कि ना, पूरा देखबे ना करे, यहाँ अपने सबका अकिल बतावे। पता हम जाती आगे तो सबके जाती। जा यार, पता ना, पूरा मूवी वूवी देख के कौनो भी पूरी बात जब समझ मगर सब कहत रहे ना। तब फिर। सब कहत रहे, रुक जा, जब फोन करके पूछी तो। हटा यार, हट। मार इनका पूरा मूवी देखे ना, ओकर बुराई करता हूँ ना, देख में मरबो करे तुम्हें, फिर उल्टा सीधा बता, पूरी बात समझ तब फिर बताओ करा। आज के बाद, हटा, सुन। हटा, सुना, हटा, आज के बाद में लेक्चर ना दिया जाए बिना पहले सही से करे। पूरा बात सुनो तो यार। यार, पहले बताओ, अपन मौसी भगावे गए रहे हुए। अरे, गवारा लास्ट में का भोए के ना बताओ तो। अरे, तो यार, जब देखे ना, कैसे बताई? तब का करे, तो हमें सब हमें बहुत बुरा लागल दोबारा।